ए, का कहे, हियाँ आवा, हियाँ आवा। का कहे है? का भा? का फेंका है? कचड़ा। अरे राजू, एक तो कचड़ा तू रोडे फेंक दिहे और ऊपर से गुटखा खाए के थूक दिहे, रोड कालर कइ दिहे। अरे राजू, तोरे शर्म ना लागत, बतावा? आपन घर चिक्कन रखा, बाहर गंदा करे। क्या कहे तोहे सब बुद्धि के, हमारे भारत का पीएम जो है, स्वच्छता अभियान भारत चला दिया है। बताओ। कहने का मतलब ये है, गवर्नमेंट का कितना पैसा खर्चा होता है एक साल में, हाँ? खाली यही दाग छुड़ाने के लिए 12,000 करोड़ रुपए। पैसा किसका आता है? हम ही लोगों का पैसा है, तो उसका सदुपयोग करना सीखो भाई आप लोग। कॉमन सेंस तो होना चाहिए इतना भी कम से कम। देखने में अच्छे लोग आप लगते हो, पढ़े लिखे हो। अच्छे घरे से लागत है, सब घरे से लागत है। अब काम ऐसे तो बताओ, चुतिया वाला तू करता है, बताओ, तोरे शर्म ना लागत? रोड पे कचरा बहावत है, पान खा के थूकत है, हैं? उठाओ पहले इसको। उठाओ कचरा जल्दी। डालो डस्टबिन में। दिमाग तुम लोग खराब करके रख देते हो। कम से कम जगह देख करके कचरा फेंकना चाहिए। जहाँ डस्टबिन हो कचरा वहाँ डालो, जहाँ थूकदान हो वहाँ थूको। ऐसे रोड पे चलते हो कहीं भी, सार्वजनिक जगह है ना। आगे से अब ध्यान दिए। ठीक है भैया, ठीक है, बहुत बढ़िया समझाए आप सब। अब गलती दोबारा ना होए, कचरा डस्टबिन में डाला जाए, गुटखा विटखा खाए के सही जगह थूका जाए। बिल्कुल सही। एकदम इसको ग्रहण कर लेना, जैसे हर एक चीज ग्रहण करते हो, भोजन खाते हो, पच जाता है, उसे बात को पचा लेना। ठीक भैया, ठीक। इसको ध्यान रखना। धन्यवाद। चलिए। चला।